नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी और आज आपका एक कहानी सुनावे जाइत है। एक बार एक कवि महोदय एक हलवाई के दुकान पर पहुँचे जलेबी खाए के खातिर। वो जलेबी खाइन और वहीं पर बैठ गए। इतने मा एक कौआ आवा और दही के परात मा, हलवाई के दही के परात मा चोंच मारि के उड़ि गवा। अब हलवाई का गुस्सा आवा, वो एक पत्थर उठाए के मारिस और कौओ के भाग्य कुछ खराब रहा, संयोग ठीक नाहीं रहा। वो पत्थर कौआ के लागी गा और कौआ मरि गा। अब ई घटना जब कवि महोदय देखिन, तब उनके हृदय द्रवित होइगा कि बताओ हाल, एक ठोर मारे के वजह से यहका ई मृत्यु दंड दे दिहिस। वो जलेबी खाइन और पहुँचे पानी पिए का, तो बड़वार एक घड़ा रखा रहा पानी के, वही ठिर एक कोयला के टुकड़ा पड़ा रहा, तो वहाँ वह घड़ा मा लिख दिहिन कि काग दही पर जान गंवायो। काग दही पर जान गंवायो। अब अतना लिख दिहिन। कुछ देर बीता, एक ठोरे लेखपाल आवा। अब वह कागज के कुछ हेरा फेरी में यहाँ निलंबित होइ चुके रहा, तो लेखपाल साहब आए, वह लाइन देखिन और पढ़ के बहुत खुश भए। वह वहका का पढ़िन, कौन मेर के पढ़िन, और उनके मुँह से अनायास ही निकलि गा, काहे से कागज के हेरा फेरी मा वह आए रहा, तो उनका चारी ओर कगजवे देखात रहा। वह वहका पढ़त हैं कि काग दही पर जान गंवायो। बात सही है, बिल्कुल बढ़िया लिखे हैं कि कगदवे पर जान गंवाए दीन हमहूँ, और दुनिया कगदवे पर जान गंवाए है। कुछ देर बीता, एक ठोरे लड़िका आवा, पिटा पिटावा एकदम, अब मजनू टाइप मइहाँ पीटे पिटाए गए रहा कहूँ से। वह आए पानी पिए के लिए, घड़ा के सामने गए, घड़ा में से पानी निकालिन और पिए लागे। तब तक वो जौन लिखा रहा वह पर उनके नजर पहुँचा। कहत हैं, काश पहिले यहका अगर हम पढ़ लिहे होइत तो कतना अच्छा रहा, कतना बढ़िया वाक्य लिखा है, काग दही पर जान गंवायो। अब वो गदही पर जान गंवाए दीन दादा, हम मारि पीटि डारे गएन, मारि सब दशा होइगा, मारत मारत हमार सब भरता बनाए दिहिन। तो यही लिए गोस्वामी तुलसीदास जी लिखिन ही, का लिखिन है गोस्वामी तुलसीदास जी, आपो लोग सुना गा होई उनके चौपाई कि जाकी रही भावना जैसी, प्रभु देखी मूरत तिन तैसी। जेके जौन मेर भावना होत है, वहका दुनिया वही तरह से देखाती है। जय अवधी, जय अवध। तो भैया, अगर ई कहानी एक छोटी सी आप लोगन का अच्छा लाग हो, तो ई कहानी एक अवधी भाषा के प्रचार प्रसार के लिए इधर उधर अपने दोस्तन मा, अपने मित्रन मा शेयर जरूर कीन जाए। काहे से हमार उद्देश्य है अवधी भाषा के प्रचार प्रसार करे, कविता के माध्यम से या कौनो प्रकार के माध्यम से, कॉमेडी के माध्यम से, रील के माध्यम से, अवधी कहानी के माध्यम से। हमार यही मकसद है कि ज़्यादा से ज़्यादा अवधी भाषा के प्रचार और प्रसार होए। अच्छा लागत है हमें अवधी भाषा, और अवधी भाषा मा जब कोई बातचीत करत है, बहुत आनंद आइ जात है। तो अपने अवध क्षेत्र के गरिमा का बरकरार रखे के लिए, अपने अवध के संदेश दूसरे दूसरे देश मा पहुँचावे के लिए और पूरे देश मा फैलावे के लिए हम केवल अवधी भाषा का पकड़ेन है। तो यही लिए आप लोग ये मुहिम मइहाँ सहयोग करो, ज़्यादा से ज़्यादा हमार कविता जौन कुछ हमार आवत है इधर उधर दोस्तन मा शेयर जरूर करो। तो यही के साथ समस्त मित्रन का जय अवधी।